लाओ, 21 दिन के लॉकडाउन हो गया बा। अब आराम से बैठ के दिन भर घरे खाए के है, मौजे के है। कहाँ गई रे? ला गिलास पानी दे। हेलो। 21 दिन का होए हो? का होए का यार, तान के खाओ, जो है कि तान के सो। अब पिक्चर डाउनलोड करो, दिन भर पिक्चर देखो, बढ़िया संझा तीनों टाइम खाओ, सवेरे खाओ, दोपहरे खाओ, संझा खाओ, पहुड़ो सो, पिक्चर देखो। हाँ, कौनो दिक्कत नहीं हो। सबसे पहले हमें ई देखे के रहा ना, मेहरुआ करत का हो। ये मार जैसे अबहीं तक कहा है, "हमें बड़ा काम है, हमें बड़ा काम है।" अरे तुम्हें कतना काम हो तो हमें आँखें से दिखाई पड़े अब ना। सिर्फ बर्तन, चौका और खाना खा लिए और बना लिए। तीसरा कौनो काम हो बताओ। वाह, बस यही बतिया है ना, जैसे तीसरा कौनो काम है ये नहीं, लेकिन यही कामों में मार दबा रहा है। अरे यार, चितऊ, चितऊ वैसे के काम देखा कि काव किहूँ, काव नहीं किहूँ। चलो ठीक है फिर, हाँ? हाँ, ठीक बाटे, जौन है, दबाव में रखे हो, जौन है, मारे एकदम, अगर कुछ बोले, मार दियो थप्पड़। अरे यार, देखो, तुरंत व्हाट्सएप पर हम तुरंत भेजी बाटन। अब कौन काम बा? 21 दिन तान के खाओ, तान के सो, कौनो दिक्कत नहीं। हाँ, चलो ठीक बाटे। और सुनो, घर से कहूँ बाहर ना निकले, कोरोना महामारी फैली है, एका हल्के में ना लियो भैया। नहीं, नहीं, घर से बाहर वो आराम करे, मौका मिला हुआ है, वाह, बस, बस। लॉकडाउन सरकार केहे बाटे, तो कुछ सोच समझ के केहे बाटे। और आपन दिमाग ना लगाओ, बुद्धिमानी ना लगाओ कि बहुत बुद्धिमान बनो। जैसे गाँव के लोग होत है, अपने आप को बहुत ज्यादा बुद्धिमान बनाते हैं कि हाँ, लाओ हम चली बहरे देखी, ई करी के आए, हमें रोके, हमें लगे कोरोना ना होए। अरे सरकार जब बंद केहे है तो हल्के में हो कोरोना ही। हाँ, तो हमें तो है, जैसे पढ़े लिखे हो, समझदार हो, एका हल्के में ना लियो कोरोना का। ये बहुत बड़ी महामारी है। ये तो सरकार का हो जौन है कि फैसला ले लेवा है, अच्छा है, ठीक। चलो ठीक है यार, प्याजा वाला बनवाए हैं, जाए खा लो। ओहो, वाह, बनवाओ भैया, 21 दिन अब खाओ। चलो ठीक बा, जय राम भैया, जय राम। बढ़िया है रे, 10 मिनट होइगा पानी मांगे तुमसे हम। लहू पनिया कुछ लेबे है, लाओ। मनई बना देबे 21 दिन में। कहाँ खोई जाबू तू? कहाँ तक, कहाँ रहे हो वहीं तक? पानी लावे में इनका 20 मिनट लाग गया। बैठे रहा तो कोनो काम नहीं करते, जा कूड़ा बाहर का कुछ काम कर लिया करो, हरदम मोबाइल देखा करत हो। पोछवा ला के बैठ के रोत है, पोछा लगाओ। बात ऐसी है कि मैं कुछ कर नहीं सकता। बात ऐसी है कि मैं कुछ कर नहीं सकता। मेरे हाथ हेलो, हाँ भैया, का हाल है? सब ठीक है भाई, भैया अपन बताओ, का हाल चाल है? हमरो सब ठीक बा। घर के सगरो काम करे पड़े भैया, कपड़ा छांटो, बर्तन माजो, खाना बनाओ, केदारा समझाओ, एकदम नरक हो गया मोर भैया, एकदम नरक हो गया। तहार का हाल चाल है? बहि गवा हो तू यार एकदम से, जा जुआन, तो हम बार बार कहे नहीं, मेहरारू दाव में राखे रहो, जो है 21 दिन तान के खावा जे, तान के सोवा जे, वहाँ बर्तन माजत हो यार, जाओ जुआन। काम के हो वही तक, आज घरे बर्तन माजो, कपड़ा छांटो, गिदारे डायपर साफ करो तू। तू नहीं कर सकता, सब काम। मार दी थप्पड़, मार दी थप्पड़, अगर एकदम कुछ चीज से खरुसकावे कह दें तो। बढ़िया राजा के तरीके से तान के सोइत है, तो कहते, "ए, खाना लाओ, खाना खाइत है," और आराम से फिर तान के सोइत है। सिर्फ दुइये काम है, खाइत है, सोइत है, खाइत है, सोइत है, खाइत है, बस। किंतु फोन पे बतिया लागे, इतना साफ भवा कि हरदम बतियावे करत हो, साफ कर बता। चलो ठीक बा भैया, जौन है कि एक जने केहू रिश्तेदार आइगा है, तो हम बाद में फोन करब, हैं? अरे, एक जने फोन आवत बा, थोड़ा इमरजेंसी उनसे बात करे के बा। कहाँ जात हो? जय पटेल कमाए। अरे बाहर ना जा, पुलिस वाले बहुत मरी हैं, कोरोना के फैला बा, बंदी चलती बा। अरे पुलिस वाले से ज्यादा डर तुम्हें तुमसे लागेला। कोरोना डर से तो तुम डर हो यहाँ, घर में काम करा करे। अरे हमारी मैया, अरे, अरे, अरे हमारी मैया, अरे, अरे। का हुआ, काहे चला हो? मारा गयो है? केहन बाहर न जा, बंदी चलत है, बहुत मरिया पकड़ ली है तो बस मार खाए गयो। साला बहुत मारी, बहुत मारी। हम बहिरे ना जाब। जौन तोहार मन कहे तौन काम वाम करा दियो हमसे, लेकिन हम बहिरे ना जाब अब कब्बो। साला को हाल चाल ना पूछेगी यार, प्यार हिंदुस्तानी कहता इससे डरो ना। बहुत बड़ी की जवाब। हालात ऐसे। हेलो। जा यार, तू फिर से मैं मार खवा दियो। का भा? कल जा रुआब से बोलो, मेहरारू का गन का रुआब से बोले ना। हाँ। और देखी न ताव, बस ले सैंडल, सैंडल, 8-10 सैंडल मारी। जा यार, तू मारो खा लियो सैंडल से। अरे यार, किधर आगे रहा, लबोड़े रहा सकता हो, ये सब साफ करे रहा है। दे भाई, मारो एकदम। गदहरक को तो साफ करे लागे एकदम। सोचे ना हो, ये चौराहा पे पता लगा पुलिस वाले हैं, वो नहीं जा पाए था। हाँ। बड़ी फर्क बा भाई। तू डरपोकना हो यार, भैया हम बहिरे गए, कुछ नहीं। पुलिस वाले जौन है कहे कि आओ भैया आओ, बारी बारी वसरी उसरी सब वही मिले हमसे। हाँ, हाँ। तो भैया, अरे बढ़िया पुलिस लाग गई। हाँ, कौनो दिक्कत रही भैया। चलो भैया, तुम्हें हमार तो भैया कुछ करें, अब कई दिन जैसे रहे वैसे काटब, जो नया रुपया वहाँ कर दे। तोहरे बस के कुछ नहीं ना, हमारी एक सलाह तोहरे लिए है भैया। हाँ। जवन जैसे जौन मेहरारू कहा, 21 दिन काटे के, वही करो, घर में रहो बस। जो करे में बताओ, कर।